आओ भैया, आओ, एकदम ताजा बिरयानी है, नंबर 1 का बिरयानी। आओ, आओ, आओ। अरे आओ भैया, इतना सस्ते पूरे मार्केटवा में केउ नाई दी, का देखत हव? आओ, आओ, तुरंत आओ, एकदम ताजा बिरयानी है, आओ, स्वादिष्ट बिरयानी है। चलो भैया, चलो अंदर बैठो, तुरंत निकाल के दीत बा। चलो, चलो, चलो। इडली, क्या देख रही हो? खाया जाए इसको? अरे देख रहे हो क्या लिखा है? मुर्दाबादी बिरयानी। लग रहा है ये मुर्दे का बिरयानी बेचता है। चलो यहाँ से चलते हैं, चलो। का भा भैया, कुछ फुसुर फुसुर किहे हो दोनों जने? चलो बैठो, तुरंत ताजा बिरयानी निकाल के दीत है भैया, काहे हिलत हो? चलो। अरे नहीं नहीं अंकल, बाद में आते हैं, बाद में। चलो इडली, चलो यहाँ से चलते हैं। का बात है, कस्टमरवा कुछ देख देख कान का लौट जात हैं, कुछ समझे में नाई आवत बा। हमार तो दिमाग खराब होइ गया बा कि कस्टमरवा नाई आवत, हम का करब बिरयानिया बनाए को, हमार तो खराब होइ जाई ना बिकाई तब। ए भैया, आओ, आओ, तुरंत एकदम ताजा बिरयानी है, एकदम सस्ता बिरयानी। आओ, आओ, इतना सस्ता पूरे मार्केट में केउ नाई दी। आओ, तुरंत आओ, आओ, आओ। बैठो भैया, बैठो, कितना लगाई, हाफ प्लेट कि फुल प्लेट? अरे, ये तो मुर्दाबादी बिरयानी बेच रहा से। ये भैया, मुर्दे उर्दे का बिरयानी कौन खाएगा? चलो यहाँ से निकल लो फट से। का भा भैया, कवन मंतर मारत हो? बैठो भैया, तुरंत लगाई बा, काहे यहाँ खड़ा हो? सोचो विचारो ना भैया, एकदम ताजा बिरयानी है, काहे इतना सोच में पड़ा हो? बैठो, तुरंत निकाल के दी, फट से खाओ, देखो एकदम स्वादिष्ट बिरयानी है। निकल लो भैया यहाँ से, नहीं तो मुर्दे का बिरयानी खिला देगा। का भैया, लागत है यह हमार धंधवा नाई चली, बंद कर दे परी का? कुछ कस्टमरवा आज पता नाई का देख देख लौट जात, हमरे तो समझे में नाई आवत बा कुछ, एकदम दिमाग हमार डिस्टर्ब होइ गया बा आज। का हो भुलटन भैया, काहे इतना परेशान लागत हो? दुकनिया तो चलते ही दबाए के, तब काहे हिलत हो भैया? अरे झंझटी भैया, अब का होता, एकदम दिमाग खराब है। हम खोलन तो रहा है सोच के कि चली कुछ कमाई धमाई होई, लेकिन कस्टमर पता नहीं का देख देख वहीं से लौट जात है, दुकनिया में हलता ही नहीं है। हो तो हम का बताई, एकदम सुबेरवा से दिमाग खराब होइ गवा है। मुर्दाबादी बिरयानी? अरे भुलटन भैया, का बोर्डवा पे लिखाई दिहे हो, हो? का होइ गया भैया, यह तो लिखाई ही मुरादाबादी बिरयानी। यही के नाते तब कस्टमरवा तोहार कुल भाग भाग चला जात है। जान तो पौतो, यही के नाते पढ़े लिखे रहतो तब कुछ समझो में आवत। यका देखो का लिखा है, मुर्दाबादी बिरयानी लिखा बा। यह कुल पढ़ पढ़ तो लौट जात होइहैं, हमें लागत है। मुर्दाबादी बिरयानी? फुरा हो झंझटी भैया? अरे तब का हम झूठ कहित बा तुहसे? अरे आई सार बोर्डवा बनावे वाला मारे हमार दुकनिया चौपट कइ दिहिस, तबे तो हम कही कस्टमरवा काहे लौट लौट चला जात है भैया, कुछ समझे में नाई आवत रहा। जाओ तोहर नाश हुए। चलित है बन हम उनका दुकनिया उकनिया फूंक दीत हम, उनसे कहन रहा मुरादाबादी बिरयानी छापो, सार मुर्दाबादी छाप दिहिस। ए दादा रे दादा। तबे तो हम सुबेरवा से परेशान है कि कस्टमरवा वह देख देख अब लौट जात है, हमरे तो समझे में नाई आवत रहा। चलो झंझटी भैया, तू आइ गयो, कम से कम बताइ दियो, यही लागा। अरे चलो ओकरे लगे साथे हमरे हई बोर्ड निकालो, तुरंत लइके चलो, देखी था बहुना ऐसन मेर रेली थई कि वो छापा भुलाई जइहैं अब्बे।